अभी संतरा ललवा नहीं आवा, आ जाता एक हम बिस्किट लावा, बेच दी, 5 रुपया जेबी में हमरे आए। आ जात संतरा ललवा तब ठीक रहा। का जानी कहाँ मर गया। का हो संतरा लाल? का मौसमी लाल? बैठा आवा। पैसा पैसा क्यों करती है, पैसे पे क्यों मरती है? 20 लेके आवा। जाई। का लेके उबे? 20, 20 लेके आए। अइबू एक साल में, अइबू एक साल में, माई हो। गुलाल। हाँ भैया। तै 20, 20 दे हमका। अच्छो। ले भैया। संतरा लाल आ गया? हाँ, ले मौसमी लाल, बहुत मेहनत से दूर गए रहे तो लेके आए ही। आधा हमहू के चाहिए। अरे यार, इतनी दूर पैदल गए रहा, तुका देब ना तो का सोचा था, अकेले खाए जा पाएगा? हाँ, आधा हमहू के आधा चाहिए। देबे यार, टेंशन नहीं ले। संतरा लाल, जाते यार, पानी लेते ना भैया, खाब तो अटक जी गटइया में यार, तोरो अटक जी, हमें पानी बिना दिक्कत हो लगी। हाँ। जा पानी लेके आओ। का छो? हाँ। बिस्कुटवा? अब तू इतनी देर लगा दे पानी लावे में तो का करी अब? एक ठो खाए अच्छा लाग खाए के हम। हमारा हिस्सा खाए गया। अरे खाए के का तोहार हिस्सा है ना। पगड़िया काहे बार बार ऐंठ लेता हमार? काहे खाए जाया? काहे खाया हमार हिस्सा? संतरा लाल, तू दुई बिस्कुट खाती हमका मार देहा। हाँ, तो का करी, हमार हिस्सा काहे खाए डाया? खाए डान हमार हिस्सा बतावा तो तुका हम देख लेब हम। जा देख ले यार, हमका जाना था का नाम है हमार? चाहे जौन नाम होता है। हमार नाम संतरा लाल है, तुका देख। देख। ललवा देख ले, हमरे गाले मार देहन दुई बिस्कुटे खाती हो। भैया। बताओ। यार, मौसम्बी ललवा नहीं देखान यार। हाँ यार, वाह, मौसम्बी ललवा आवत है यार। यही आए। हमका वाह, मटरू गजरू बैठा है, खड़ा है, चली उन्हें कुछ सलाह ले ली तो काम होई। का हो मौसम्बी लाल, ई का बा हो? ई लाल लाल का बा? ये अरे यार, अब ना पूछा, दुई बिस्कुटे खातिर संतरा ललवा हमका एक अथी, ओ अथी लाल कर दी। दुई बिस्कुटे बरे? दुई बिस्कुटे खातिर। ए, उनके देनी तो हिम्मत होई गए। अरे। दुई बिस्कुटे बरे यार, यार। इतना लाल कइ दिहन, देखा। का हो मौसमी लाल, तोका मना करत रहे ना ओकरे साथे जिन जाया, पक्का लड़की बाज है। हाँ? कौनो लड़की बाज होते, 2-3000 फेंक देते, और दुइ बिस्कुटो खातिर तोका मारे है, गाल लाल करे है। हम होत ना तो उनका पेल पेल के हूल हूल के मार देते। की बाज है। हाँ भैया। अब हमरे शैतानी दिमाग में एक प्लान आ गया है। कौन प्लान ना भैया? अब देखा, आवा देखा का करा जात। बतावा यार, जल्दी यार मौसमी भैया। देखा। हाँ, एमा घुसा चाहत हा तू बुढ़िया। तू काहे मार देहा? देखत रहे उनका संतरा लाल के मारे कहा है। तो एमा मारे के नहीं है, उनका फोन लगाओ चलते। अरे हमहू सोचे आइडिया देख ले। अब प्लान समझा का करे चलते। अब चलते हैं उनका फोन लगावे। फोन लगाए के कहा लड़की बाज आना। अब लड़की वाली बोली निकारब। ओके बाद इनका पटाऊ। ओके बाद इनका चूस लेबै। जल्दी से चूसा, हमरो मन कहत है। लगाया भैया। अबे आई टुपुर टुपुर करत है। मौसमी लाल। हाँ, फोन लगावा यार। गजरू लगावत है, रुक जा। इही में आज टुपुर टुपुर करत है। हेलो। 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 के बोलती है तू? अरे हम तुमको जब से देखे हैं, वही बोलते हैं। हम तोका जानित नहीं, के बोलती है, नाव बताओ पहले। ए गजरू, खाना ना बताई ओका। ओका? हाँ। भैया अपाची। यह बकचोद, अपाची हम बताई या मौसमी भैया, स्प्लेंडर। चोद, अब हम इनका तू अपने यार आप भैया, देखा तो आँखों मारा। हेलो। हाँ, बोलो। हम चांदनी बोलते हैं। चांदनी बोलती है? हाँ, जब से तुका देखे हम ना, हमरे दिल में बहुत थुक, थुक, थुक करत है। हम तोका जानित नहीं। अरे, हमका जानते नहीं, मगर जान जाबे, हम तुझसे बहुत मोहब्बत करी थी। हम तोका जानित ओनित नहीं, का जनी कहाँ से बोलती है तू? हम तुझसे बहुत मोहब्बत करी थी ना, तू मोहब्बत करवा हमसे, हम जहर खाई मर जा। भैया मटरू लाल। का भैया गजरू लाल? चलते आज मौसम्बिया के आप फंसाइत। हाँ। संतवा के लगे फोन लगावा यार, हाँ। कुछ मंगावा जाए यार। पार्टी करा जाए ना यार भैया गजरू लाल। गजरुआ मटरुआ आवत है का? का सब गजरू मटरू? आवा यार, संतरा ललवा का आज फोन करी कुछ। हाँ। मंगा ली यार। मौसम्बी लाल। हाँ। कहा था यार, कुछ आज मंगौता संतरा लोग फोन लगा गया, कुछ हो गया जो ना है। देखा हाँ। लगावत है, फोन लगावत है। बोल्या जिन, हाँ? नहीं भैया, हम हाँ, बोलब ना। बोल्या ना, हम लगावत है। हेलो। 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 अरे जानू। हाँ करेजा। कहानी कहत रहे। हाँ। आज हमार कुछ खाए के मन करता है। का खाए के मन कहता है करेजा तोहार? का मंगाई? भैया हो, ए मौसम्बी लाल। हाँ। यार जौन है मैकडॉवल मंगा ले यार। अब चोदे है का, वो भाई का सर मौसम्बी लाल भैया। हाँ, हो गजब। दारू मंगा ले, दारू। तो पी के हम तू दूजने पूरा चूतिए के चूतिए रहबा का यार? वो भाई कुछ न भेज, जान जाई। का हाँ। लड़की दारू पिए थी का? रुका, बोले तो बोले जी, हाँ। जानू। हाँ करेजा। कहा ते ही? एक काम करते, जाते झलाई पुरौना चला जाते, वहीं से मुकेश तेलिया के दुकनवा से चाउमीन, फुलकी, टिकिया पैक करा के लाए के रख दे, वही जौन दुर्गा मैया के मंदिर है। हाँ, हाँ। वही ठीक रख दे और रख के चला जाए, हम जाके लाई लेबे। अच्छा, ठीक है। ठीक है ना जानू? हाँ, ठीक है करेजा। हाँ। हमरे जानू समोसा मंगाए हैं, समोसा लेके जाए। यही तो मंदिरवा बताए रहिन हलई पुरवा के करेजा हमरे, यही वाला तो बा। तो फोन लगाई था। हेलो। हाँ जानू। करेजा। हाँ जानू। हम ये मंदिर के पीछे समोसा रख देत ही, आए के उठा ले जायु। ठीक है जानू, रख दो, ठीक है, हम सब आवत ही। हुआ संतरा ललवा रख के गा समोसा। हाँ। चला समोसा। मजा आई यार। या, कहाँ गई है? हाँ, हाँ, बस, बस, चला जल्दी से, समोसा। कहाँ चला जा, बैठ के खावा जा। अरे, वही बगियो में। वही बगियो में। देखत, देखत ना हो। देखा नहीं हगा मुँह को अरे यार। यार, यार, समोसा है। खा ला। आह। जरा कहाँ? अरे, खाए ला फ्री मिला है, संतरा ललवा बना ले है। आहो पनिया। पन्ने खा ले, पन्ने पाछे पे हुई। हाँ? मजा आ गया। जरा है। यार। यार भैया पनिया हो मौसम्बी लाल। बहुत तगड़ा यार, दादा। अरे गंजरू मंजरू रुक गया, हमरे दिमाग में एक प्लान और आइगा है। बतावा। कौन प्लान है भैया? संतरा ललवा फोन लगाई, मंगा ली 5000 रुपया, हाँ। शॉपिंग कीन जाई चल के कतो। हाँ ना? यार मौसम्बी लाल। फोन लगा ली ना? हाँ, लगा ले मौसम्बी यार भैया। पाँच, जानता का कीन जाई? 5000 मंगवा ली, चला जाई आराम से कतो कपड़ा उपड़ा खरीदा जाई आज, संतरा लाल का पेल पाल लीन जाए, दुई बिस्किट खाती दुई मारे। बिस्किट बड़े ना? हाँ। आज उनका चाप के चूना लगावा जाए। हाँ। दुई बिस्किट। हेलो। हाँ करेजा। अरे जानू, कहाँ है? अबे तो हम धान कटत है, वहीं रहे, देखत रहे, मनई लाग हा करेजा। अरे जानू, तनी के कुछ कहवा रहे कही। का कहत रहे, बतावा करेजा। अरे कही कि ना कही, हमें शर्म लागत है जानू। अरे करेजा, हमसे न बताबू तो कैसे बताबू? वो तो बात सही कहत है, मगर कुछ शर्मात है, कही कि ना कही। कहा करेजा, काहे शर्मात है? अरे मेरे जानू, ई कहत रहे हाँ। कि हमका तनी 5000 रुपया दे देते, कुछ कपड़ा खरीदवाओ रहे। जानू, करेजा। हाँ जानू। अबे चली आवा, पहले देख ली तोका हम। अरे डार्लिंग, पहले कपड़वा खरीदवा देते तो खरीद ली, तो पहिन के ऊपर तुका दिखावे, संझा की जब ऊपर दुर्गा मैया के मंदिरिया में। हाँ। हाँ, रतिया में आतिया में हम ऊपर कि हमका तू देख ले है। चला ठीक है। और सुना, कौनी जगहिया पैसवा रखे कहा जान लिया। कहाँ? वही जौन विष्णु पंडित हैं। हाँ, हाँ। उन्हीं के घर के पिछवा जाया, हाँ। वैसे रख दे, हम उसी ऊपर ले लेबे ना, कि देख जाए ना तो बहुत बदनामी होई। ठीक है करेजा। हाँ। हाँ। ठीक है ना? ठीक है। लगावा ना। 5000 की जुगाड़ होई। होई गया। अरे। चला, उठा। चली, चला। उठा। चला। चला। करेजा हमरे, तुम तो बताए नहीं विष्णु पंडित के घर के पिछुआई है, तो वहाँ घर के पिछुआ यहीं रख दे, अपन ले ले। 2000 एक्स्ट्रा रख दिए तो ही अपन बढ़िया सामान ले ले, कपड़ा उपड़ा बढ़िया से, अच्छा अच्छा। लेके अपन चले जाइए। हाँ, वहाँ लोग कहे रहे पर वाह, वाह, धरा, वाह। अयो, ये यार, मिल गया, मिल गया, दिया। वाह, यार। जल्दी बता। काम, गिनती गिना कितना काम है? हो ही गया है। चला, यहाँ से निकल, चला, नहीं, मान ला, सार का तो बैठा हो, हाँ। देख में। तो गड़बड़ाई है। चला, चला, चला। चल, जल्दी चल। चला, चला, चला। चला, संतरा ललवा जानता है, पाँच मंगावा के रहन, 7000 दे यार। हाँ, मौसमी लाल, 2000 एडवांस दे है यार। बिस्कुट, वहू लाल करे रही। अरे, दुई बिस्कुट के चक्कर में इतना लहा भागा है। हाँ, अबे 5 रुपया के बिस्कुट। हाँ, दुई हाथ मारे रहन। और सुना, ल्या भाई, अब आपन हिस्सा ले ल्या। हाँ। देखा, तू बकरी चरावे वाले लगते यार। हाँ। वही जो भैंसिया बेचत थी, का कहा थी उनका? भैंसिया जो बेचत थी? हाँ। का कहा थी? जो भैंसिया बेचत थी, का कहा थी इनका? भैंसिया बेचे वाले? हाँ। का यार? दलाल। दलाल। तो देखा, वही साथ पैसा मिली भाई। हाँ। देखा, 7000 देहे यार, तो चार हमारा। देखा, मेन काम हमारा है। हाँ। 1000 तोहारा, 2000 इनके यार। गलत है, 1000 कही देगा हमका। आ का तू बकरी चरावे वाले से लागत है? ए, तू बकरी चरावे जात है, वो 4000 रुपया लेइहैं। इनके साथे इतनी देरी टहरे, अच्छा लावा दे जितना देत हुआ। दो चार, दो छः, दो ये सब तो हमका चूतिया बनाए हो। रुका तो बताई था। मिल गया भाई। हो गया ना? धइ ला पैसवा यार। यार। देखिए, दुई बिस्कुट खाती, 4000 चूना चाप के समोसा मंगा के खावा, गजब चूतिया बनावा का यार, ये संतरा ललवा का। हेलो। कसो ई संतरा ललवा फोन होता है। हाँ जानू। कहाँ हा करेजा? अरे जानू, हम तो अपने घरे पे बाटे। घरे पे हा? हाँ जानू, हम अपने घरे पे ही। के है तोहरे सथवा करेजा? हमारे दो ठे सहेली हैं। सहेली हैं कि सहेला? अरे नहीं जानू, सहेली हैं। तनी पिछवा घूम के देखा था। संतरा ललवा फैल जाई। भाग, भाग। मिला ना, मिला तुका हम बताई था। पकड़, चला, भागा, वहीं मिलब्या, संझा के मिलब्या तो बताओ। हाय दोस्तों, आप जहाँ कहीं भी होंगे स्वस्थ होंगे और मस्त होंगे। हम ये कहना चाहते हैं, हम दुर्गा पूजा यहाँ पर हलिकपुरवा पूरे बसंत राय में सजाए हुए हैं, जिसकी वजह से व्यस्तता है, वीडियो बहुत कम डाल पा रहे हैं हम लोग। इसके लिए हमें माफ़ी चाहिए। और हमारा चैनल आप लोग जानते ही हैं, ब्रिजेंद्र उमेश कॉमेडी, जिससे आप लोगों का अच्छा दुलार और प्यार मिल रहा है हमको। हमारी वीडियो अच्छी अच्छी जा रही हैं, आप लोग अच्छे तरीके देख रहे हैं, इसी तरह आप लोग देखते रहिए। आप लोगों का इसी तरह हम पर आशीर्वाद बना रहे, जो कि आज हमारा एक वीडियो डाला जाएगा। ये हमारे उमेश भैया हैं, जो कुछ दिनों बाद आए हुए हैं। ये हमारे मिथुन भैया हैं, हमारे कॉमेडी के। आप लोगों से गुजारिश करते हैं, ज़्यादा से ज़्यादा हमारी वीडियो को देखिए, लाइक करिए और सब्सक्राइब करिए और कमेंट करिए, बेल आइकन पे जाइए। आपसे अगली वीडियो में फिर मिलेंगे। धन्यवाद।